अरे भैया, हमार गठरिया कहाँ लइ भागत है? अरे भैया। गठरिया बनी तार। 2 घंटा लागत इनकर गठरी बान्हत। गठरी बान्हत हन, त का जी, का बान्हत हन, 1 घंटा से बान्हत हन, जाई देखी तो। ए, तहार अबे गठरिया नाई बने। ए, बान्हत तही। कवन बनाई बान्हत हऊ? एक बात सुन ला। अब की तो लग जाता है, लेकिन अब खिचड़ी उचड़ी जाए ना, बता देता है। तब का मंगवा ले तू? तू अपने भैया से नहियार दा, खिचड़ी जिन लइ आवा। हाँ, तब का लग जाता? हमरे नैहर में से आता है, उहे लग चला जाता अपने दीदी खिया दे। अपने पैसे जुहाए न बांध के पहुँचाए दे। जौन हमरे नैहर से आवत, उहे लइ जाके पहुँचावत है। अच्छा, ज्यादा खचर पचर जिन कर, एकर चल लदवाओ। चला पकड़ा। कितना गरू बा। रखा, एका खींचा, खींचा एका। अकेले लाद लेबा? खींचा, खींचा। गाड़ी होत आराम से लग जाए। अब मरे बियाह में गाड़ी ना आई देन, अब बहनिन खिए जाब, अब बेइज्जती होए। बात तो सही है। बड़ा निक सहुरवे तहार बा, गाड़ी ले ले। का भा बा हमार सहुरवा? हाँ? का भा बा सहुरवा? तहार सहुरवे सही होत त दू चक्का का हुआ, चार चक्का पौता, तहार सहुरवे नाई सही बाटे। जब हमार सहुरवा नाई ठीक रही, का तोहका दे देन, तुहू के रख ले होते। अच्छा जा तू, ढेर कबाहट ना करा साल भर एक दिन। मन्नू ला, ला टाफी खा बेटी, टाफी खा, टेंशन जिन ला, टाफी कहियो तो रखे। अच्छा। ओ खाई ले तब देई तो का हो। फाड़ लेबू? फाड़ लेबू? लाओ फाड़ दे। फाड़ दे, टाफी खाए ल तू। ई जानता हूँ डेयरी मिल्क वाला है। हाँ, ला, ला। का हो? पसरी रहबा दिन भर? जा बाजार से मिठाई लेता आओ तो भैया हमारा आवतन खिचड़ी लेके। लाओ पैसा दे। पैसा होत तोहिन रहा, तोहिन से कही था। हमरे पास पैसा वैसे बा ना, हम ना जा पाई। हमरो पास पैसे ना, जा लेके आवा। उठा, हम उठा जल्दी। ठंडी में ना जाब, हम ना जाब। ठंडी ना है, जा, बहुत तोरा ठंडी पड़त बाटे है। पसरा से मेरे से जा, उठा, उठा। जा, बिना मिठाई लिहा आया जिन घरे, बता देते, जा, उठा। का? हाँ, बिना मिठाई ले घरे आया जिन। भाई हमार आवत होई, पहुँचे वाला होई। कहाँ से ले आऊ हम? चाहे जहाँ से हम ना जिन, बस में हम मिठाई आवे के चाही बस। रात हम अउबे नहीं करत। काहे के ना, वो बिना ले आया जिन, बता देता ही तो कहाँ। हमरे सरऊ ससुर आवत हन, मिठाई उठाई ना लेके आवत हन। हमार मेहरू का जा मिठाई लावा, मिठाई लावा, पैसे है ही ना, कान के मिठाई ले आओ। ओहो, जुगाड़ बन गई, जुगाड़ बन गई मिठाई के। अरे भैया, हमार गठरिया कहाँ लइके भागत है? अरे भैया। अरे भगवान, इधर इतना चोर है, हमार गठरिया चोराए लइहन। जनता ही नहीं रहे, ना तो हम मुतबे न करी, तब अपने बहनी से काउ कहब हम, काउ लइ जाब अब, गठरिन चोराए लइहन। भैया हमार आवत होइहैं, बिछाई उछाई दे रच के बढ़िया से, आज खिचड़ी लेके। के भैया हमार छूछे आवत खिचड़िया, बोरवा कहाँ धई दी? कस भैया, छूछे? गठरिया का बा खिचड़िया बा? का बताई हम, अगर हम मूतई न उतरा होइत ना, ई दशा न देखइ परत। का भा, कहाँ उतरा रहा मूतई? अब का बताई, मूतई उतर गए, सरो काजी कौन मार गठरिया चुराई ले। कौनी जगह? अरे, वही रोडिया पे, आरसीसी पे, सरसैया के लगा। हे, हाँ भाई, हमरे रोडिया पे? हाँ। अरे भैया, वही से के उठा ले रे? अब का जानी के लइके, हम देखी नाहीं मुँह ना। तो तोरे केतना चोर होइ गए हमरे गाँव में। हाँ। तो गरियाब सीधे ही, अब गरियाब जे उठाई ले गए। का बताई का हो साले जी, आइए। का हो? आइए। आई गए का राजू, बोरिंग चोरी होई गई गठरी। का पता? अरे हम मूते ही उतर गए, मार बोरिंग चोरी होई, कान के चुराई ले गए। अरे कौन रहन सरो जनता चुराई ले? अब का जानी? कहाँ चुराए? अरे वही सरसैया के लगा यार, आरसीसी पे। जात भाई, यही बोरोत ना हो। हाँ यार, ये तो है, कहाँ पाया? कहो, ये तोका कहाँ मिला? बोरो कहाँ मिला है? अरे हम ना जानत रहे, हम सोची दूसरे का है, हम चुरा के लेके मिठाई ले आवे। हम एका थोड़ी जानत रहे, हमारे सरवा का है ये बोरवा। कहो, तू बतावा ना दे ग्यारो, तोरे इतना हमरे भैया खिचड़ी चुरा लिया। अरे का हम जानत रहे, नहीं तो रुपए खा के मुँह तो तहन। तोका ना पूछे, तोका ना जाने, चाहे जेकर बोरा, का उठा के लेके आया, का लेके आया? पैसा ना रहे, का करी? पैसा ना रहे, तोका कह जाके बाजार मिठाई लावे बदे, मिठाई लावे बदे। पैसा ना रहे, का करी, का लाई? पैसा ना रहे, तोका बोरा का पूछे, चोरी करे बदे का? खिचड़ी का चोरी किया? बताओ रे भाई, खिचड़ी।